छेउनी रोल नाई पावत है रनिया। काउ बताई, कोइया क तेल पेराइ के रखे बाटू, उहे तनी दुइ चार दिन हमरे मालिश कर चला, मालिश कर देब, करिहरी कुल मालिश कर देब। हाँ, चला। बिटिया, हाँ। देखो बीरू जी। ए, हमार बेटउआ इतना बड़ा होइ गया बा, ठंडी घाम अइबे तबे सरवा इनर पहिने रे चोरवा सार ना। अरे भाई रे, अरे भाई। ए बेटू, रो, रो, माई आवत है, रो, रो, माई आवत है, रो। ने, रो। अरे, रो तू खाए ना। रो बेटू, रो, माई आवत है, रो। ए रानी, रो। हे दुलहिन, दुलहिन। का? का करत हऊ ते मोहरवा पाई? देखत ना हऊ, हमार बिटिया रोज ओके खेलावत है। हरदम इतनी बड़ी होई गई, उतार दे का दुआरे मोहारे खेला अरे करे। तो जब ना खेलत तो का करी, जबरदस्ती फेंक देई का? अरे, हमने एक गदेली चट चट छट छट पाँच पाँच से होवाए, घसर घसर होवाए, फेंक दे माटी धूड़ी में खेल खेल, इतना बड़ा बड़ा होई गया। अरे, तो तोहार जमाना जमाना रहा, अब के जमाना ले चला, पहिले के जमाना छोड़ा। तोरे जानू है ना। बिटिया, बिटिया हमार कौनो कमजोर है, देख ला तनी, एक के हरदम सेवा था। कैसे तू हमरे बिटिया के फूले से? अरे, तो है कहाँ बड़ी मोट के हऊ, फूले से बाटू अरे, तो। हम पैदाइशी ऐसे हई, ई हमें लगत हम ही पड़ गई। हाँ, तो जब ई ऐसे रही कहा बेटवा ना। तो परछाई पता। इही दिन भर इही बैठी रहतू, ई नाई कहतू, चली तनी बुढ़िया के साथे साथे हाथ बटाई ली, खेतवा में चली आवा करा, आलू खनइन बा। दुनिया देखत हऊ, गाँव देश में दुनिया के पियाज लग गए, आपन कहिया लागी बतावा? हाँ, सही कहत हो, तोहे त हमरे देखावे करत बैठी बाटे, सुती बाटे, और उनकर त देखात ना, उन्हें त एको दिन नाई कहतू कि अरे, अब उ छोट बा, जब बड़की बहरवा निकली, तबे न छोटकी निकली। हाँ, त भीतरो तो बड़की लपटियान रहत है, न भीतर करिहे, न बाहरे करिहे, छोट है, का करिहे, टंगरा पसार के सुतिहे का? जब तक हमरे सथवा बहरवा चलबी करबी, तो उ भीतरा करबे करी, ओकरे ऊपर पड़ी। जब तहू ओकरे सथवा उहीं घुसी रहत ही, तो का करी, उ अपन करबैबे करी तब। हाँ, हाँ, करवैबे करी तब। चला, चलबे खनवा इहे लेकिन जवन लिया तू सब, चला। इहे तोहार सबके लोला खाली तेज बा, हाँ? जब हमार बिटिया रही ना, जवन तू दुनू जने मिल के करत, हमार बिटिया अकेले ढकेल देत रही कई के। बिटियन काम सास के देखावे के रहत, पतोहे काम ना देखा। हाँ, जब पतोहे काम देखाए लाए ना, सास पतोह में कोनो अंतर ही रह जाए, जानू ना। टिकरी बिना दू दू जने लपटी रहत हुई चूल्हे में, हाँ? और दुइ ठे मामा लोगन हन, सुबेरे ड्यूटी निकल जइहैं, जैसे ई नाई कहतन, दुइ ठे भैंस गोरू बा, कम बांध दे, छोड़ दे, ओके खियाए पियाए दे, दूह दे, ही माई करेजा पे कुल चुरै, छोड़ के हाँक दे, तब पियबू दूध पतई लागी। हाँ, तोहू तक एक लोटा लेके पियत हू, तब पीऊ पतई लागी। हाँ, हाँ, तो तू का हमें, हमारे चल भी कि नाई खेते में? हाँ, चले आवत है, लेकिन उन्होंने लिया चलू, जान ना। हाँ, चल आओ, जल्दी आओ, आलू खन के पियाज लगा, आलू खन के पियाज लग गबा, हाँ। आवा, ज्यादा घसर घसर जिन लड़ा कराई है, सीखे रहो। हमरे घरे ठेकान लग गए, दूसरे घरे रहतू ना, कहिए भगाए उठी होतू। गाँव ही जन हमने के मुड़े चुरत हो ना, हमने से तोहे देख लेते, दूसरे घर रहतू कहिए झटक के फेंक ही देहे होते। तो हमार माई हो ना, हाँ। हम तो पतोह है, तू हमार सास हो, तू ही तो बियाह के आए बाटू, घसर घसर लड़त हो। और का? घसर घसर लड़त। इस तरह करे भी दे जांगर रहो, बोले भी दे घसर घसर कही दे, तो एको दाम मुँह न बंद रही, बोले भी दे तेज हई। जल्दी करा, नहीं तो बुढ़िया चिल्लाए लगी, करत रहब काम तो बुढ़िया न लियाई के जाई। देखी उ काम करत हो तो बुढ़िया बोलबे न करी कुछ, नहीं तो उस तरह बुढ़िया लिया के चली जाई हमके खेते। हम करत ही ना अकेले, हम करत हो। दाल दे, खाए ला आराम से, बढ़िया से खा। तोरे माँ दिन भर तोरे सेवा में हई। खाए के सबेरे बढ़िया से संझा के दूध एक बाल्टी दिहू, नहीं तो छोड़ के हाँक देबे। बुढ़िया से पहले तोही के हाँक देबे, भेज देबे यहाँ से। खान बढ़िया दबाई के, चाहे बताऊ। हो राम, एक त आँखी से फरियात नाय हमरे हैं, कहे तनी तोहने चलबी तो हल्दी हल्दी बीन लेबी, लेकिन कुछ सुझात बुझात हऊ नाय। हैं? बतावा ला। सज्जई सबकर खनाए खोदाई गई, हमरे नाय पिछड़ा रहा था, बोगतौ के पिछड़ा रहा, अब खोदातौ के पिछड़ा बाटै। एक त झिर्री झिर्री आलू पड़ा बाटै। दहियरू नाती एतना बढ़िया बैंगन लेके मंगाए रहे, पैसा लेके गएन हमसे मजे के, बैंगन लेके आए हन, का जानी कैसन नीन नीन आलू पड़ी बाटै। अरे राम हो राम, का दऊ, जेके देत ह, ओके एकदम भर देत ह, हाँ? हमरे चार ठे खवैया हन, त हमरे दे दिहा झिर्री झिर्री आलू और दरे दरे चिकनई कइ दिहा। आय, काव कही? अरे राम हो राम। आ दुइ ठे नानी लोगन अबहीं देखा, निकली नाई, बुढ़िया खट खट धई देई न, त खाए भी दे, एतना बड़ा उनकर सबके पेट मुँह होई जाई। हाँ, बतावा, अबहीं तक निकली नाई। अब अरे राम हो राम। खाए रहत है। अलुआई ना पड़ा बाटे भगवान, का दऊ का प्रभु। का हो अम्मा? चली आऊ, जाना निकलू तो चूल्ही में से, गौने के दुलहिन बहाऊ, तू सब बात करे हऊ। भीतराई जाई का? हाँ, भितराए में तेजई बाटू, अउ तराए में तो तेजई बाटू। उधर दऊ अत करे हैं चिक्कन चिक्कन आलू, हेतनी भुर्री भुर्री पैदा करे हैं, और इधर तू अगार करे हऊ। हाँ। ना मनई कहत है, जैसन बोइबू वैसन कटबू। लावा उखाड़ी फटाफट। और केतना देवता वोवता में माने दाने रहे, तब जाए के तोहे पाए है कुलच्छिन पतोह। हमहू सावन के सोमवार भूखत रहे, इहे पाए एकदम निपोरा आदमी और इहे सास, ऐसे बढ़िया बिना सास के रहे तब ठीक रहा। हाँ, अगर हम जाने होई तू ऐसन घरे खाऊ ना पिया। हाँ, हम जाने होई तू ऐसन कंटाइन सास बाटू, हम अइबे न करे। हे देख, जाए ना घसर घसर बात जिन जाने की नाय। बताए देत है, जहाँ रहत है जनवाए देत है कि सास पतोह बाटिन। तार त लाउडस्पीकर लाग बा, मुँहे नाई बंद हो। अरे, ई बताओ, हम सास ना है, तोर सास है, और तै घसर घसर इतना बोलत ही, तै पतोह है, हमार बिटिया नहीं। ए, मैं तै हटवा सुना। हट। काऊ, हाउ? जैसे लाग बा, कहूँ लैट्रिन कर रहे हम का? हाँ, तोहरे अखिए से नाई फरियात। हइये बा, हइये देखा, हइये बा, देखा। हाँ, यह देख हमार निक्की पतोह, नगद की पतोह, दोनों लाई जाई का बिना बोलाए चली आए। करा बिटिया। तोहार माई बाऊ नाई रहा। हे सड़े आलू जानू नाई। तोहार माई बाऊ एक बित्ता हमें नाई देहे रहेन। हाँ, पहिने बिदा। कुल हमार माई बाऊ तोहे लेवे आवत हैं। निक निक लुगरी लावत है, उतार उतार हमें दे देत है, कहत है माई तै पहिन। पैसा के रुपया के रुपया नाई समझत, और कपड़ा कपड़ा ना समझत। कए मकर से आलू खने हऊ? देखत ना हो, घसर घसर हमसे बाजत है, नेन तरबर तरबर दुनिया देश हंसावत है। तू ही हमार, तू ही देख के हम तो जियत है, तू हमार पतोह नाई बिटिया। हाँ, नहीं तब तक मर गए होती हो, तो ही देख के जियत है। ई चाहत हो हम जल्दी से उठ जाई। मरिए बुढ़िया। हाँ। अरे जा तू कहिए हट कर खटिया जा तोहर। काहे? तोहर माई चली जाए, चंपवा चली जाए, चंपवा, जवन बा, अबे तक लैट्रिन पेशाब खटिया करत बाटे, तोर बाप फेंकत, हम कुल जानी थे, भुलाई ना हमरे। बुढ़िया मर गए, आधा बंटवाए लेबे। लाग ना, लाग मिर्ची, लाग। बहुत दिन ताना जिन मारू। तो कहियो भगवान करे ऐसे खटिया भागा मुता। देख ली हम ऐसे अपने आदमी कंधा पे जा। का मम्मा मम्मा करे है रे? ए, ए, हमार बिटिया रोवत बा, हम जात है जानू नाय। तै तो जंगरे चोरावे के नाते ओके लियाए के आई है, तेकी पे पे करे के लियाए के, जो ओके, जो, जो पियाऊ, जो। अरे का करी, फेंक दे का? हरदम ओगरी रहत है, पियावे। चल बिटिया, चल। हाँ? कहाई दे। हरदम ही जांगर चोरावत बहुत रहत है। जांगर चोरावत अब है। खाए भी तो सबसे पहले चाहत करे जात होई, ये कितना ओके देखो ना, भाग्य हमें दाजा प्रेसी के मारा बहुत मत ला, कुल हमारे ही ना बा बिटिया। अब तो पतो ना बिटिया मांगी थे कल खलमिया डोलाई देब ना, कुल तोहरे नामे होई जाई, हाँ, जान हमहू लू। तोहे सास नाय मानित, अपन महतारी जैसन मानित। टेंशन मत ला, तू पूरा घर गिरस्ती हमार चेत लेबू, संभाल लेबू ना, हम कुल तोहरे नाम कई देब। ना देब नानी के ना तब, चक्कर में तब उनके, हाँ, उनके नानी न देब। टाइम से खाना खा ले ओकर, टाइम से नहाए धोए ले ओकर, टेंशन से रहा जब मजूरी धतूरी करी न तब ओकरे समझ में आई। समझ में आई। हाँ, लिप लाप के मरब, जान लू। चला बिटिया, ले चला, हे बैठावा तनी। चटनी बनावा, आउ आलू कौरा, हाँ? अच्छा, तनी, खाबो? हाँ, चला, ला, ला, ले चला। चलो, उठाई दे। हाँ। उठा। अरे राम हो, ठेवनी टोल नाई पावत है रनिया, ए, काव बताई, कोई एक तेल पेराई के रखे बाटू, उहे तनी दुइ चार दिन हमरे मालिश कर चला, मालिश कर देब, करिहरी कुल मालिश कर देब, हाँ, चला। बिटिया, हाँ। देखो गिरू जी। राम, कहे तनी बड़ी बड़ी एन्ने क आलू खान ले रे, चिकन चिकन, त भुर्री भुर्री आलू खनान बाटे एकदम। बेंगवा ये दौकी सही ना रहा त का कही जाए। अरे राम हो राम, जांगर जरा रहत है। एक हमार बिटिया बेचारी बाटे, ओके दे देबे कुछ दिन उ खाई। आलू आलू होत ना है ओकरे। कहे हमार बिटिया पूड़ी कचौड़ी बनाए खाई, केकरे घरे हे हे करी, 1 किलो 2 किलो मोल बजारे से आवत है, चलत ना, आए दिन चुकई रहत है, खतमे भर रहत है। हाँ, भैया कहाँ गया हो लाला? आवा तानी ले जाता, बहिनी के हमरे पहुँचाए आवा, हाँ? अब खाना ये न खन खन लाइन है, कहाँ है बूढ़ा है? बनाई है। कहाँ बोरियावत हऊ? कहाँ बोरियावत है? और का? बान्हत है अपने बिटिया के ले जाए बिना थोड़ से आलू। फिर का है? खाना भी तो बिटिया ना बनाऊ है। बान्हे भी तो कैसे बिटिया के भेजत हऊ? अच्छा, तू के हऊ बोले वाली? मालकिन हम है कि तै है? अच्छा, ये बात बा, अगर तू अपने बिटिया भेजवाऊ तो हम अपने नैहरे भेजवाई, जानू ना। तो नैहरे वाले तोहरे करे आए रहे? तहर बिटिया आए बा करे? हे देख, हमसे जुबान जिन लड़ाओ, जान ली। हम अपने बिटिया का आलू चाहे जैसे देबै, जानी? हमार उ बिटिया है, तोहरे नैहरे वाला एकदम भिखमंगा है, का पहुँचान खिचड़ियो तक तोहर बिटिया घरे वाला भिखमंगा है, जौन बार बार बोरा पहुँचाओ, एकर का मतलब? बियाह शादी होई तो इनके घरे वाला भिखमंगा बाबूजी हमरे बिटिया के ना है त ना। भिखमंगा हमरे नैहरे वाले कहूँ, मुँह तोहरे बिटिया कहा बड़ी। हाँ, माई नहीं त तू जेतना अंगार दर रहे हऊ ना, वो हम खूब जानत है, हमरे घरे ठेकान लाग बा तोहार। फिर का? जल्दी आई तोके अलगे करब, जान ली। हाँ, अलगे कह दू, हम बहुत सुकूने रहबे, तो केहू के जाई नहीं आलू ओलू। घरे तई मलकिन है, हैं? तन्ने बनावे, खाए, खावे त खान खान लेके आओ, बनाओ, खाओ, हम अपने जंगरे खाने है, अपने बिटिया के देत है ना। हमार जब तक चली, तब तक हमरे बिटिया के यहाँ जाई। हाँ, जाई। जा, जब तक जीबू, तबे तक पहुँचाबू, ओकरे बाद पूछबो न करब हमने, जान लू। हाँ, पूछ चाहे जिन पूछ, हम तोहरे बिना पाड़ी नहीं रहब। हे डोलाई देबै ना, तो पूछे वाला दौड़ के पूछी है। अरे राम रे, डोलाई देबू, डोलाई देबू तो ऐसे ना खींच के पहुँचाई दे बिटिया की है। हाँ, बिटिया करबो करी तब। जब पहुँचावा चाहे ऊपर पर जाए, तोहर आलू जल जाए, सुन भेजा, भेजा बाबा। हाँ, पहुँचवेबे कर भैया। कहाँ है तू? आवा जल्दी लेके जा राजू। हाँ। का हाल बा भैया? कहाँ है बेटवा? तू कब से चिल्लात है? जात है उधर है ऑफिस से, तनी है आलू पहुँचाए जाए दीदी का। पगला नहीं का, अपना खुदे आलू दीदी भाई बोला। केतना होत है बेटवा? नहीं घरे तू कुछ अलग है, अथुआ होत है, ले जे तू लाल पहुँचाए दे। माई केतना कहा न करबा। चला उठा, तू जा, तू छोड़ दे, तू हाँ, छोड़। बेटवा, उठा के ले जा और देखा इधर उधर बेइज्जती जन के मारा जिन 70 वाला ना। ध्यान से पहुँचा दिया, पे हम फोन लगाए बेटवा। हाँ, ओकरे तू तो हमारे माई ने परेशान कर रहा था। कौन कुछ होइए तुरंत कहीं लग जा वीडियो पहुँचावा, यही हाल करो, दिमाग खराब कर दे एकदम। अब चलिए सरवा जवन का बताई।